FRD। FRD? FRD है। अरे चाचा, वही तो ना, जोन फाड़ देते, फाड़। अच्छा, वो कुछ खेल खा ली, बाहर से आए हैं तनी। भैया। बढ़िया है रे, कोई ना, आओ तनी सुरबुग्घिया कुछ खेला। चले गए बाहर, अब बाहर से आए हैं। हाँ। मुंबई गए। घूमे गए? मुंबई। घूमे, घूमे। मुंबई। मुमा। अरे मुमा का होत है? ई का? मुमा। अच्छा, मुमा। हाँ। का? अरे हम गेम खेले जाइत है। हाँ, तो चालू तो करो। कौआ उड़। कौआ उड़। तोता उड़। तोता उड़। अच्छा, याद आवा। आ हो, ई बरवा मा कौन मिलेगा? ये हमारा सोने के बाल होई। तोता उड़। फूफा उड़। मौसा उड़। मौसा उड़। बताओ, मौसा कहाँ उड़त है? अरे रुको, रुको, बताइत है, मौसा उड़त है। हाँ, बे। जैसे हेलीकॉप्टर जात है, हाँ। ओके अंदर मौसा का बैठा लियो। हाँ। हेलीकॉप्टर के अंदर, तो अगर हेलीकॉप्टर उड़ी, तो मौसा का उड़ी। हम लोग चली जाती, प्यास लग गए, इतनी मंदा से घूम के आइए थोड़ा। तनी रुकाओ, हमरे खातिर पानी बन रहा है वहाँ। तो कोई बिजनेस के बारे में इनका लोगन के बताई थी। तो भैया, क्या हाल है? बढ़िया है। इनमें कोई है नहीं? हाँ, सब लोग चाचा वाचा अंदर वहाँ हैं करके। अच्छा, अच्छा, तो बता दो कि दो सर जी आए हैं, कुछ बात करना है। सर जी? हाँ, सर जी, सर जी। बैठिए, बैठिए, हम बुला के अभी लाते हैं। हाँ, जा। अरे यार, वो सार जी कहना कि सर जी कहना है, सार जी कहना कि सर जी कहना है। अच्छा, सार जी। सार जी रहा। बाहर कौनो आवा बुलावत है। केका बुलावत है? तुहिन लोग का, कहा था कि सार जी होए, सर जी। जी बुलावत है? हाँ, हाँ, कहा था कि सार जी। नहीं, सार जी होई है। हाँ। चलो। सार जी। वो चोरवा तो ना है? अरे, हाँ, अमुक लागत है वही, वही, बाकी सार जी बताई सका। चलो देखिए। हमारे तो बार बार अरे भैया, बाहर से आके मामूली बात है। अरे, ही सर जी होए? हाँ, नहीं सर जी। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार सर जी। अब भैया, क्या तो हाल? कैसे, सब बढ़िया। कैसे आना भैया भैया? अरे, आप लोग देहात में कई पैसा के मजदूरी करत हो? कई पैसा मजदूरी? हाँ, रोज डेली के कितनी मजदूरी कर देते हो? हो जाता है 100-200 रुपया, 500 रुपया तक। बस? कमा लेते ना, हमारा परिवार चल रहा बढ़िया से। मजे में कट रहा है, हाँ? दाल रोटी खा रहे हैं। दाल रोटी खा रहे हैं, पूरी खेतवा खा रहे हैं। हम बिजनेस लेके आए हैं। बैठो, बैठो, तुम बैठो। बिजनेस लेके आए हो? कौन बिजनेस लेके आए? ये बताओ, हाँ। आज से 40 साल पहले हाँ। 10 रुपये में हाँ। पूरा परिवार चलता था। हाँ, चलता है। चलता है? हाँ। और 20 साल से 20 रुपये में परिवार चला। हाँ। ठीक है? और 10 साल पे है, 10 साल जब आवा, 10 साल बैक में है, 2010 में। हाँ। तब आदमी 500 रुपया कमाए लगा। अरे, ज्यादा मथा वथा ना, नहीं, मेन मुद्दा पे आओ। ये तुम करे का आए, दही ना मथत का हो कि हियाँ से वहाँ घुमाओ, हुआँ से यहाँ घुमाओ, ये घुमाओ। अरे, सही बताओ, का करे तुम यहाँ आए हो? अब हम बताई दें। हाँ, बताओ, का बताओ तो। चोरवे तो ना होए? लागत हमू का, ये फराडिया वाला काम बतावा था। अबे यार, कोई फराडिया नहीं, हम तुमसे कोई पैसा ले रहे हैं? अरे काम सही से बता, तुम 3 घंटे से वही थी घुमा रहे, 50 साल, 80 साल तक। हमारे पास प्रोडक्ट है। हाँ, कौन सा प्रोडक्ट है? प्रोडक्ट है, हाँ। जो आदमी कभी बीमार नहीं होगा जिंदगी में। अच्छा। और जब बीमार नहीं होगा तो मरेगा नहीं। ये तो बिल्कुल बात सही है, प्रोडक्ट बताओ। तो इसमें आप लोग जुड़ना चाहते हो? अरे, हम बहुत काहे नहीं जुड़ना चाहते हैं। बिल्कुल वो जुड़ो चीज से खाने से जो आदमी अमर हो जाए, अमर होई। तो कितनी बढ़िया बात है। बहुत अच्छी बात है। तो उसमें हमारे बिजनेस में आना पड़ेगा। तो हम आ जाएंगे। तो इसमें एक बिजनेस में आने के लिए है कि 11,000 रुपया आपको जमा करना पड़ेगा। 11,000 रुपया? कहाँ? 11,000 रुपये की एक टिकट कर देंगे। अच्छा। और टिकट से वो हमारे कंपनी में आप ज्वाइन हो जाएंगे। अरे, कौन कंपनियां है? FRD। FRD? FRD है। अरे चाचा, वही तो ना, जोन फाड़ देते, फाड़। अरे, तो वाला होए, नेटवर्क, अरे, वो नटवरलाल कंपनी सुने हैं? नटवरलाल कंपनी। अच्छा, राजा करे वाला हाँ, है। नटवरलाल कंपनी। तो नटवरलाल कंपनी से ये है, हम समझ में आएगा तो काम करिएगा, वरना नहीं। हाँ, तो आप, हाँ। आपने यहाँ पर 11,000 रुपया जमा किया, 11,000 रुपया जमा किया। हाँ। तो 11,000 का आपका सामान मिल गया, दवा भी मिलेगी और कपड़ा लत्ता मिलेगा 11,000। अब इसमें अगर आप एक आदमी यहाँ बनाए, एक आदमी यहाँ बनाए, दो आदमी अगर आपके हो गए, हाँ। तो यहाँ 5,000 रुपये मिलेगा। 5,000, पाँच अब इसमें ये है, लाखों रुपये रोज डेली का हम कमाने का धंधा बता रहे हैं। जब इसमें ये होगा, 5-5 हजार रुपया तुमको ये आएगा, हाँ। और 10-10 हजार रुपया इन्हों जमा करी है। हाँ। ठीक है? हाँ। और जैसे ये जमा करो तो ये अपने नीचे दुई आदमी के ही बनी है, ठीक है? हाँ। और ये आदमी ये बने तो 5-5 हजार रुपया इसमें से आएगा, तो यहाँ पर ये आपका 10,000 रुपया ये बन गया। हाँ। 5-5 हजार रुपया, और 5-5 हजार चार आदमी के ये हो गया, 20,000 रुपया ये हो गया। इसी तरीके से मान के चलिए, 50 आदमी इधर से, अब 50 इधर से अगर लग जाएंगे, तो इधर 1 लाख रुपया तुम्हारा महीने का हो जाएगा और सब बिजनेस में लग जाएंगे। अब आप यहाँ खेती करते हो, 100-200 रुपया कमाते हो, उसमें क्या फायदा है? एमा हमका लोग का ही बताइयो, कुछ समझा, हम पढ़े लिखे हम लोग हइये ना, हमने ये सब का करबे सब तो 11,000 रुपये इधर जमा करो, तुरंत पैसा हम आपको एंट्री करेंगे। हम ये सब नहीं करबे, ये सब भैया नहीं समझ में आते। चाचा। हाँ भैया, बता। चाचा। हाँ। ये कब से बकाए, एकदम मार के भगाओ, कान में से पिराए लगा। मोबाइल, अरे उसमें क्या दिक्कत? मोबाइल नंबर हमारा ले लीजिए, आपके पास अगर पैसा आएगा तो आप हमसे बात करिएगा। भैया जी। बात रात में समझ लीजिएगा। हाँ, हाँ। सोते वक्त समझिएगा। लेके आते, झाड़ू लेके आते। अरे झाड़ू क्या यार? अरे यार, चश्मा देखी। यार भैया। अरे चाबिया देखी। सर जी, चाबिया का पैसा तीनों लोग लेंगे हम। तो तीनों जने जुड़ जाओगे? हाँ, तीनों लोग जुड़ के BMW मिली हमका। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ला, ला, चाबी। अच्छा, हम जहाँ से चलता है। हाँ, हाँ, चल। बिल्कुल, बिल्कुल, जहाँ से नौकरी दिलाई दियो। अरे, बिल्कुल नौकरी मिलेगी। चल, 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 चल। ले चल। चल, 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 पैसा लेके आओ। हाँ, लेके आओ, बैठो तुम, हाँ, हाँ, बिल्कुल जाओ। गाड़ी, गाड़ी जल्दी। अरे रुक तो जा, भतीजा को ले ले, तो भतीजा थोड़ा चल, चल। हाँ, हाँ, चल, चल। चलो, ये हमका लोग का जोकर समझ। 3 घंटा हो गया, बकावत तो गए हैं गाड़ी लेके, अभी दिखाई नहीं दी ने। ये का मतलब है कि भाग तो नहीं गए? चौबे के यहाँ छब्बे हुए और वहाँ दुइ पदौर खोए के तो दूबे रह गया। हमका लागत है अब का जवाब देबे कंपनी के यहाँ, हैं? हमार गड़ियो लेके चले गए हैं, एको पैसा फायदो नहीं भवा। तो यार दिमाग खराब हो गया। अब हमका डाँड़े देख पड़ी, हमका लागत।